बहिनी हो, सब जनी, धान वान उ करे का है, अब कोई नाहीं रहि गवा सरियारी कमइहा, अब कैसे खेत कुरिया होई सब कुछ? हाँ। दी, हे बड़की जिज्जी, का होइगा, मने का सोचती है? का बताई छोटकी, हमका बड़ा टेंशन होत है, सोच सोच के अंदर में ही हमका घबराहट महसूस होत है, कि बतावा ले हाल, हमरी सासू अम्मा चल बसी ये दुनिया छोड़ के। हाँ, सबके सासू अम्मा ही ससुर जी हैं, अब कैसे का होई? ए हमरी जेठानी जिज्जी, अब का होई? सब हिल मिल के रहा जाई, हैं? अब देखो, अब सासू अम्मा रही तब घर के मलकाना वह चलौती रही, सासू अम्मा चल बसी, अब जान लियो तू बड़ी जेठानी हुआ, सास के समान ही हो। हाँ, अब घर के मलकाना तू चलेबो तो। सही कहा थी मझिलई जिज्जी, बड़की जिज्जी हो, आज से घर कुरिया के जिम्मेदारी तू ही उठेबो, जौन तू कहबो वह भर होई। हाँ, हमार सबके आदमी जौन पैसा दे हैं, तोहरे हाथे में जाई, तोहरे हाथे में, आपन जौन मर्जी करे। ठीक है बहिनी, जब तू सब कहती है तो ठीक है, और का, हम ही मलकाना चलेबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम सब जाइत है, गोहूँ पछुअर लीत है दुनो जनी, फिर चक्की पे यहाँ पठवावे का है। ठीक है छोटका मझिला, ठीक है। देखा था हो, हमार देवरनिये दुनो कितना भोली भाली हैं, कहती घर के जिम्मेदारी निभाओ। चलो कोनो बात नहीं, सासू अम्मा गुजर गई तो हम ही घर के जिम्मेदारी उठा लीत है, आखिर बड़ी बड़कवा जेठान हन। छोटकी देख, अब अपने काम से काम रहा जाई, टोला पड़ोसी के कोई के नहीं जावा जाई। हाँ, कि हमार देवरानी जेठानी का प्यार ऐसे बना रहा है, नहीं तो कोई घर में आग लगावे, हैं? कौन अपने काम पर सबे फोकस करा जाई। हाँ, अब जेठानी जिज्जी मलकाना उठाई है और अपने सबे, जौन अपन सबका मनसवा कमाई है, सब उन्हीं के हाथे धरा जाए रुपया पैसा। सही कहती हो जिज्जी, सही कहती हो, हैं? बहुत अच्छा अपने सबे निर्णय फैसला लीन गवा है। आखिर बड़ी छड़ी है, मलकाना चलाए उन्हीं के बस के बात है। हाँ, हैं? अभी हमें सबका का सिर पर बोझ लादे, है कि नहीं? और का, हैं? जेठानी हुए, जान लो बड़ी बहिन के समान ही हमार सबके। हाँ, अपन फोन वोन आए तो मनसवा के, तो कह दियो इन्हीं के खाता में पैसा वैसा लगाए दिए हैं। हाँ, ठीक है। लिया रुआ काटी कट के बाबू, हम बनारस जइबे नाय। लिया रुआ काटी कट के बाबू, हम बनारस जइबे नाय। जाओ तू पिया बनारस जइबो, जाओ तू पिया बनारस जइबो, हमरे भैया का बुलवाई दा, हम नैहरवा जइबे नाय। हमरे भैया का बुलवाई दा, हम नैहरवा जइबे नाय। चलिया रो काटी कट के बाबू, हम बनारस जइबे नाय। चलिया रो काटी कट के बाबू, हम बनारस जइबे नाय। चाची, हे चाची, ले आया, चाचू के फोन आवा है। का कहती बिट्टी? हैं? तो चाचा के फोन आवा है? हाँ चाची, फोन आवा है। ले हेलो, बात कर लियो। Hello, hello. का मलकिन, मलकिन? हाँ, हेलो। छोटकी उधरियन जाए के बतुआई ले, हो सकत है टावर नहीं पकड़त होई। Hello, hello. ये मलकिन, आवाजिया नहीं आवत है, हैं? और हालचाल ठीक ही हो? हाँ, आवाजिया आवे लागे। हम ठीक हन, तुम आपन बताओ। हमहू ठीक हन मलकिन। यहाँ खातिरन पैसा मिला है 2-3 महीना का इकट्ठा है, तो खाता नंबरवा भेज दियो, तो तोहरे लगाए दीत है, हैं? पहले जब अम्मा जिंदा मान रही तो अम्मा खाता में लगावत रहन। ए जी, हमरे खाता में काहे लगइबो, हैं? अपनी जेठानी का नंबर भेजी थे, खाता नंबर, उन्हीं के खाता में लगाए दियो। अरे मलकिन, ई का कहत हियो? मने उनके खाते में काहे लगाई, हैं? अब मान लियो बाद में यहाँ कोनो काम लागे, गर्ज लागे ना दिए, हैं? देखो मलकिन, हैं? अब आपन आपन सब देखो, हैं? आ वो उन्हू बियाह गौन होइगा, हमरा सबके बियाह गौन है, आगे का भविष्य देखे का है। हाँ, उनके खाता में हम नहीं लगाइबे, तुम आपन चुपचाप नंबर भेज दियो। ए, देखो, हम जितना भर कही उतना भर करो, हैं? जाने कि नहीं? और हम सब ना मलकाना उनके हाथ में दे दिया ना है, जेठानी जीजी के अपने। हाँ, उन्हीं के खाता चुपचाप लगाई दियो, समझ गयो? अब सासू अम्मा नहीं है तो जान लियो जेठानी हुए बड़ी बड़कवा ही घर में, तो वही जिम्मेदारी निभाई है, हैं? जितना रुपया पैबो उन्हीं के खाता लगायो, समझो? चलो ठीक है मलकिन, अब जो कहा थी बड़की भौजी खाता में लगावे का, तो लगाए दीता है। हाँ, हम नहीं जानी तो बाद में यहाँ कोनो काम लागे तो हम कसम कमाने न दे के रुपया टका महंगा हो जावा जाए। देखो, ऐसे ना करिए, हमका पूरा भरोसा हमें जेठानी के ऊपर। हाँ, ए जी, चलो, वो भेजवा दी खाता नंबर, लगाए दियो, ठीक है? ठीक है, ठीक है मलकिन, व्हाट्सएप पर सेंड कर दियो। ठीक है। और का, अपने जेठानी के यहाँ खाता में यहाँ लगवाइबे, घर के मलकाना उनका सौंपे ना है। छोटकी, ए छोटकी, का बना खाना वाना? ले आओ, खाई ली। ए जीजी, हाँ, तोरे देवर जी फोन करे रहे, पैसा लगा कहत रहे, तो हम कहने बड़कई जीजी के खाता में डाल दियो, अपन खाता नंबर भेज दियो, ठीक है, अपने मोबाइल से नहीं। अच्छा, अच्छा, ठीक है छोटकी, ठीक है, भेज दीता है। जा, हमें खाना ले आ, बड़ा जोर भूख लागा है। हाँ, हाँ, लेके आई थे जेठानी जीजी। अब आज हमरो तनख्वाह मिल गवा है, चलिए अपनी मलकिन का दइ दी, धरे उठावे अब। आजकल के पतोहिए बड़ा रंग करे, सासू जी का तंग करे ना। आजकल के पतोहिए बड़ा रंग करे, सासू जी का तंग करे ना। प्यार के कागज पे दिल की कलम से मैंने तेरे लिए खत ना एक नाम लिखा। हो, हो, हो। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले, हमसे ना बोले सखी, हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। मलकिन, ए मलकिन। हाँ पति परमेश्वर जी, बोला, आइ गए ड्यूटी पर से? ए मलकिन, लियो, लियो, हमार तनख्वाह मिला है, लियो, लियो, बैग पकड़ो, जाओ, दे आओ। देखो, ये रुपया पैसा रखे का अधिकार हमार नहीं है, अपने बड़की भौजी का दियो, बड़की भौजी का यहाँ, हम सब ना उन्हीं का मलिकाना बनाए दिया ना है। ए मलकिन, ई का मने कहत हियो, हैं? भौजी का मलिकाना सौंप दियो? हाँ, और का, हैं? अब सासू अम्मा गुजर गई, अब जान लियो, हमरी जेठानी जीजी घर के मलिकाना चलइहैं। आई रे मलकिन, ई का करती हो? मान लियो दुइ बिटिया ही उनके आगे, हैं? अब पैसा कौड़ी ना दिए धइ लियो, हैं? और कहूँ खर्च वर्च कर लिए तब? ई नाहीं ठीक है। हाँ, ये सब अपना सबे रखा जाए, हैं? एक ठो लड़का है अपने। देखो, जितना भर कही उतना भर करो, समझो? हाँ, छोटकू पैसा लगाई तो बड़की जीजी खाता में यहाँ, और तू ले जाओ चुपचाप से, नहीं, ठीक कायदे से नहीं, जेठानी के हमरा दियो पैसा। हाँ, जितना भर कही उतना भर करो। ठीक है मलकिन, ठीक है। अगर हमारा मलकिन ये पगलाइ गई, हाँ, हैं? पैसा दिया का कौन पता उनके लगे लालच आएगा, अपने बारे में सोचे लागे, हाँ, नहीं तो हमें सबका ऐन वक्त पर धोखा दिए। भौजी, ए भौजी। हाँ देवर जी, बोला। ए भौजी, यहाँ पैसवा दे आए ना, हमार तनख्वाह मिली रहा, तो मलकिनिया देत रहन, तो मलकिनिया कहिस कि भौजी दे दियो। अच्छा, अच्छा, तनख्वाह पाए रहा, ला, लाओ, ला दियो। अब का करी देवर जी, हैं? हम मालकिन नहीं बना चाहत रहन, लेकिन तहार मेहरी और छोटकी कहत ही, देखो सासू अम्मा के गुजरे के बाद, हैं? अब तू घर का मलिकाना चलाओ। हाँ, तो बनई पड़ गवा। ए भौजी, लियो, लियो, बटोर, जोड़ बटोर के रखो, हैं? जब काम लागे तो हमें दे दिया करो। हाँ देवर जी, जब काम लागे तो बेझिझक मांग लिया करो। अब हम रुपया पैसा धरे रहबे, ई थोड़ी नहीं कि अपन हम खर्च बर्च कर लेब। ठीक है भौजी, ठीक है, चलो हम चली थे, आराम करी थे, थक गए हैं। उल्लू है सब उल्लू। हाँ, हैं? छोटकू पैसा लगाए नहीं, ये लाया है, दे दी नहीं। चली, आय, कुछ जेवर और गढ़ाई ली तो अपने मनसो का बला लेके जाई था। हाँ, आय, आज कितना महंगाई हो जाता, दुइ बिटिया ही हमरी ब्याह गौन करे के पड़ी। आपन भलाई सोचे रहा तब तो सब कुछ होई। हाँ। कहता है, इतना देर होइगा, सारे भूख लाग है, मलकिनी हमार नहीं कहिस कि लाओ ले जे दे खाना वाना। हाँ, ये धाने में पानी लगावे बाझे हन। पिंकी पापा, हे पिंकी पापा। का हो मलकिन, नाई कही लाओ कि कुछ नाश्ता वास्ता लिहा चली हमका खरती? अरे हम तोका बुलावा आन है, हैं? चलो घरे खाना वाना खाई लियो, आओ चली बाजार चला जाता है। ए मलकिन, बाजार का करे जाबो, हैं? कौन काम है? देखो का बोलते हैं, 100 पैसा दिहिनी दोनों जने, हैं? चलो दुई बिटिया ही अपने आगे आगे भविष्य सोचा जाता है, हैं? इतना महंगाई में यहाँ ना कई पावा जाए वाला चीज जेवर है, वहाँ बेच बाच के कई दिन जाए। चलो गढ़ाई लीन जाते जेवर। मलकिन, अब भाई लोग दिहिन तो ओकर जोड़ बटोर के रखे रहो, कोनो कामे खातिर दिहिन होइहैं, हैं? ई का कहत ही तू? जड़ू गाड़ू भवानी कटाऊ, अपना तो देश परदेश जाबो नहीं, जिंदगी भर यही खेती कुरियम करे है, का मिला है, हैं? ई नाई खाते हमरे आगे दुई बिटिया ही, अब मौका आवा है तो अपन कुछ नहीं कुछ कर ले, हैं? बड़े आए भाई पैसा हुआ, भाई पैसा हुआ, हाँ? अब तू खेती बाड़ी तू दिन भर करा करता है, का मिला था तोका, हैं? का मिला इतना दिन से, हैं? नहीं तो जब देखी थे आगे महंगाई है तो कैसे बियाह गौन करबो? अब जोड़े बटोरे रहबो तब तो कुछ होई। मलकिन, सही कहत ही, सही, हैं? इतना दिन खेत कुरिया में काम करन, का मिला? कुछ नहीं मिला। अब चलो मौका आवा है, हैं? चलो, चला जात है बाजार, बनवाए लावा जाता है। हाँ, अब आयो लाइन पे यहाँ, चलो आओ जल्दी, हैं? ये पानी चलते चले दियो। लेकिन मलकिन हो, कौन बहाना मार के जाबो कि हम कहाँ जाइत है? ए, ऊ का तू टेंशन ना लियो, ऊ सब हमरे जिम्मा छोड़ दियो। सही कहत ही हमारी मलकिनिया, हैं? चली तो चीज और कुछ गढ़ाई लिया बा, रखा रही, हैं? धीरे धीरे महंगाई हुअत है, हैं? अगर सोना चांदी रही पड़ा तो वह बेच बाच के बिटियन के बियाह कौन कर दिया भाई। भैया मोरे आए अनवैया सावनवा में ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। भैया मोरे आए अनवैया सावनवा में ना जइबे ननदी। सोने के थाली मा जवन परुआसन, चाहे भैया जमई चाहे नाई हो, सावनवा में ना जइबे ननदी। मझिला, मझिला हो। अरे जेठानी जिज्जी, कहाँ चल दिहु है बैग वैग लइके? ए छोट मझली, का बताई तुमसे, हैं? सासू अम्मा के नैहर जाइत है। उनकर भौजी बहुत बीमार रही, हैं? जाई देख ओखि आइत है, फोन आवा रहा तोरे बड़का नु लगे। सही कहत ही मझली बड़का, सही कहती हैं, जाई देखि आइत है, हैं? संझा भरे में आई जाबे और घर कुरिया देखियो, ठीक है? ठीक है बड़कनू, ठीक है। जा बड़की जिज्जी, जा, देर न करो, अब सासू अम्मा नहीं है तो जाब जरूरी है ना, तुहीं चली जाओ दोनों जने, ठीक है। छोटकी संझा ले चली अइबै, हैं? और यहाँ भैंस गोरू नादा पर बांध दीस, ठीक है? ठीक है जेठानी जिज्जी, ठीक है। हाँ जी, चलो, जल्दी जल्दी चलो, नहीं देर होइ जाए पहुँचे का। हाँ, हाँ, मलकिन, चलो, चला जात है। देखी बहिनी, कितना होशियारी देखायन, गयन चीज जेवर बनवाए लेके आने रख दियन है। हाँ, अब आपन बिटिया दुई ठो हमरे आगे ही, अब, हैं? अब जोड़ब बटवारब ना तब कब जोड़ब बटवारब, हैं? आखिर मलिकाना जौन पाए हन। हाँ, देखा कैसे मलिकाना, हैं? अपने हम सब बैंक बैलेंस जमा कर लेबै, इनका सबका कुछ नहीं देब, इनका सबका उल्लू बनाए, उल्लू। आजकल के पतोहिए बड़ा रंग करे हो, सासू जी का तंग करे नाय। छोटकी, हे छोटकी, एक गिलास पानी ले आ ता। ए जेठानी जिज्जी, तुम आई गयो, बड़े जल्दी लौटि आए। ले, हाँ, ले, पनिया पियो। ए जेठानी जिज्जी, हाँ, और कहा हुआँ का हाल चाल, हैं? हाँ, जौन गयो रहा बूढ़ा सासू अम्मा के नैहरवा। अरे मझली, का बताई तुसे, जान लियो बहुत दुर्गति करे हैं बेचारी का, हैं? सासू अम्मा के भौजी का बहुत दुर्गति होत है। कोई एक लोटा पानी नहीं देत है, ऐसन पतुआ का चिर्री पड़ जाए। हाँ, हम देखन आए कहन दुख, हैं? देखते खन हमार जान लियो करेजा सुखाई गवा। आई रे मोरी मैया, आखिर कैसन पतुआ ही उनका, हैं? धन दौलत तो सब जनी भेलसते ही, हैं? मने बताओ, सास के सेवा नहीं कर पावत ही। अरे बहिनी, हमरे घर, अपने घर के घर जान लियो, उनके घरे नाई है। सासू अम्मा का सबे हाथे हाथ लिए रहा जात रहा, हैं? तबो सासू अम्मा चल बसी, और वहीं घुरचत ही खटिया परी परी। ए हे, जेठानी जिज्जी, हैं? तुम कितना काम कर लेती, उतना हम सब कब्बो ना कर पउतेन। देखो, हैं? सासू अम्मा के नैहरो गई, घूम टहरी आयो, हाली चाली ले आयो, तुहिन मलिकाना लायक ही हो। अरे बहिनी, तोहार सबका तो बड़प्पन है, जान लियो हमका मलिकाना चलाओ, हैं? और जिम्मेदारी सौंप दी है, हैं? और हम पूरा उम्मीद करी थे कि अच्छे से चलाई ली। ए जेठानी जिज्जी, हमका कुछ पैसा चाहत रहा, दे देती, हमार पायल टूटा है, पायल लेबे रहन। हमहू कहिया पैसा थोड़े चाहत रहा, हैं? यहाँ ई दुई ठो साड़ी पहिनित है, कहे ना एक ठो और दुई ठो साड़ी ले आइत है, मेकअप सेकअप सामान नहीं है, ले आइत है। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, जो रुपया पैसा दोनों जने दिहे रहे, गेन जोड़ बटोर के चीज जेवर बनवाए लिहन। अब तो हमरे पास फूटी कौड़ी नहीं है, ला कोनो बहाना मारित है कि ना देक पड़े। ए, का है गा बड़की जिज्जी, बोली नहीं, दे दो 2-4 हजार रुपया, हैं? हमरे मनसे वो दिन लगाए नहीं 50,000, हैं? तोरे खाता में यहाँ। अरे छोटकी मझली, अब का करबो इतना पायल सायल, हैं? हम जाओ बाजार बाजार तो वही गिलंट के लाई दिया बस 100 रुपया 150 वाला, वही पहिना करो। इतना महंगाई में यहाँ सोना चांदी का करबो, है कि नहीं, हैं? हे बड़की जिज्जी, हमका तो दे दियो, हम एक ठो साड़ी पहिनित है, हैं? वही भला बदल बदल तो उदल बदल तो पहिन लिया भाई। अरे साड़ी सैंडल का करबो, हम अपने माँ के दुई ठो दे दीत है, अपन पहिना वही ना, हैं? देख रुपया पैसा जोड़े बटोरे रहा है, कब का मुसीबत पर काम लाग सकत है, है कि नहीं? ऐसे नहीं उड़ावा जाता है, हैं? साड़ी लियो, मेकअप सेकअप लियो, अब कोई देखो तो चार हाथ घूंघट काढ़ लियो, हैं? और जय राम जी की कह लो, यह बहुत है। हाँ, हाली चाली ले लियो घूंघट के आड़ में। अच्छा चलो ठीक है जिज्जी, बाद में ले लेबै और का, हैं? हाँ, सोना चांदी तनी बस सस्ताई दियो ना, इतना महंगा है, कहाँ से ले पैबो, हैं? बाद में ले देबै। हाँ, हम जोड़ी बटोरी थे कि कुछ कर लिया जाए अपन सबे, गाड़ी घोड़ा एक ठो लइए चार चक्का, हैं? हम तो कहाँ फोकट में थोड़ी नहीं खर्च करबै। चलो ठीक है। हतरा गाड़ो नहीं के रुपया पैसा मांगत ही, अपन हम चीज जेवर बनवाई है अपने बिटिया खरती कि इनका सबका फिर दिल उतार के। हाँ, अपन अब बैंक बैलेंस बहाई, जमा उमा कर लेबै, हैं? चाहे ओकरे बाद में मलकाना हमरे हाथ में रहे चाहे ना रहे, अपन पोड़ पक्का तो हो जाई। अपने लड़के बच्चन के दुई ठो बिटिया ही, कैसे ब्याह गौन करबै? अब जोड़बै तब तो होई। हेलो, हेलो, भैया। बहिनी मा नमस्ते। और बहिनी मा ठीक ही? हाँ, नमस्ते भैया, नमस्ते, हम ठीक हन। और बताओ भैया। ए बहिनी, चली अउती आज हमरे, हैं, लड़कवा के बर्थडे तोरे भतीजवा का है। और चली आओ बढ़िया सनिया। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, अच्छा, बर्थडे है भल्लुआ का। अच्छा, काहे नहीं अइबे भैया? हाँ, हाँ, टाइम से चली आयु, हैं, और कपड़ा उपड़ा बढ़िया लेके आयु कि चार मनई देखे हमार बहिनी लेके आई नहीं। ठीक है भैया, ठीक है, हैं, जब भतीजवा भवा है तो कुछ देउ नहीं पाए ना, हैं, कुछ सोचत रहे सोना चांदी के गढ़ाई के ले अइबे। तोहार जस मर्जी बहिनी, रखी थे। अच्छा। ठीक है भैया, ठीक है, तैयारी बनाई के तब आइता है। चला, हमार भैया फोन करे रहे, हमरे भतीजवा के बर्थडे है। अब जब पहले ब्याह गौन नहीं भवा रहा तो अपने भतीजवा कुछ देबो नहीं करना है। अब तो शादी ब्याह हो गवा है, हैं? अब चली अपनी बड़कई जेठानी से नी पैसा वैसा मांग के ले जाए तो गुजहा उजहा दे दीता है। और अपना खरती बढ़िया एक ठो साड़ी ले लीत है बढ़िया के, और एक ठो उ लइ लीत है, हैं? आ का बोलत है, कपड़ा उपड़ा एक सेट बढ़िया भतीजवा खरती नीक के, सब कहे कि हाँ, बुआ लाइन भतीजवा के बुआ। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। जेठानी जिज्जी, देखो हमार भैया फोन करे रहे, भैया के लड़कवा के बर्थडे है, तो हमका जाए का है, 4000 रुपया दे दियो। आई रे मोरी मैया, एतना पैसा छोटकी का करे जाबे, हैं? बर्थडे सड्डे में जाए का, वैसे चली जा, 500 रुपया ले ले एक जोड़ कपड़ा, हैं? हुआँ का जनी का करे 4-5 हजार रुपया, अब ऐसे उड़ैबो तो का जोड़ बटोर के कुछ कर पावा जी अपना सब है? ए जेठानी जिज्जी, हैं? जब भतीजवा हमार भवा रहा तब्बो कुछ नहीं दिहन ना, अगर ना लइके जाबे कुछ तो सब थू थू करिहैं। मने एमा थू थू वाली कौन बात है, हैं? देख छोटकी, हमार बात मान तो जा, 500 रुपया ले ले, कपड़ा लेके एक सेट चली जाओ। हाँ, रात भर रहो, सुबेरे चली आओ बर्थडे सड्डे खाए पी के, हैं? और इतना रुपया पैसा ना खर्च करो। हम सोची थे कि जगह जमीन कहूँ लिखवाई लीन जाए, और, हैं, तीन भाई हैं, अब सबके ढेर ढेर बराबर बराबर होइ जाई। चलो ठीक है जेठानी जिज्जी, जैसे तुमका ठीक लागत है, हैं? चलो कोनो बात नहीं है, हैं? चली जाई थे वैसे, 500 रुपया दे दो, कपड़ा ले लिया भाई। बताई बहिनी, अब सभे हमका पैसा दी तो ओका जोड़ बटोर के अपने बैंक में ही जमा कर लिया भाई। हाँ, हैं? एको रुपया कोई दिए के नाई है। हमार दुई ठो बिटिया ही, बियाह गौन बढ़िया तने धूम से होई जाई। हाँ, अब हमार मनसवा घरे रहत है, हैं? और ये सबे तो पढ़ाई लिखाई हमरे आदमी तबे तो नौकरी चाकरी करत है अच्छा खासा, हैं? हमरे मनसवा के बल पर राजा महाराजा है। हाँ, नहीं तो इन्हों सब वैसे घास छोलते, कुदार गोड़ते जौन हमरे आदमी करता है। 6 महीने बाद। हेलो, हेलो, अरे यार, आवाजिया नहीं जाता है। जौन कह रहा है वो जमीनिया लिए का बिकात है, तो का लेबो? अच्छा, अच्छा, बिकाए लाग। हाँ, हाँ यार, काहे ना लेबै? हैं? जरूर लेबै। देखो, 10 लाख रुपया का मांग है और का बोलत है, आइ के देख लियो, हैं? जगह बहुत बढ़िया है, फिट, हैं? हाईवे पर यहाँ है मैन। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, पैसा लेके आई थे यार, कोनो मेर के कमाओ हो जाए, रजिस्ट्री हमें सबके नाव करवाई दियो। हाँ, हाँ, ठीक है, हाथ से निकरे ना चाही, बहुत बढ़िया जगह है। ठीक है यार, आई है हम तब पैसा वैसा लेके, ठीक है। चलो, जौन जगह हियत रहन बढ़िया, फर्स्ट क्लास, हाईवे पर यहाँ मिलता है, लई लीत है, लिखवाई लीत है, अपन वही दुकान उकान कोनो खोल देबै, अपन बिजनेस करबै। हाँ, अपने बिजनेस में सारे का रुपया रुपया हो जाई, हैं? नौकरी करे से तो अच्छे है। देखी भौजी कहाँ है, भौजी के हाथे सब दियत रहन पैसा कौड़ी, और हमार छोटका भाई वह इन्हीं के खाता में लगावत रहा, तो सब मिलाई के लई लीन जाता है। भौजी, ए भौजी। का हुआ देवर जी, बोलो, का कहत हो? भौजी, थोड़े पैसवा लाओ दियो, जौन दियत रहन ना। अरे, जमीन मिलत थोड़ा हाईवे पे यहाँ, लिखवाइबे हन। हाँ, अरे देवर जी, जमीन लिखवाइबे हो? मने इतना जल्दी? का तो 2-4 साल के बाद, हैं? देखो भौजी, मिलत है मौके पे यहाँ, तो लई लीत है, हैं? अपन सबके काम ही आई, कोनो बिजनेस उजनेस कर लिया जाई। ए देवर जी, हमरे गोड़वा में बड़ा के पाका निकरि आवा है। हाँ, तो चल वल नहीं जाता है। अबहीं हम ना जाबे, जब ठीक ठाक हो जाए तब चलब, निकाल देबे। ए भौजी हे, चलो हम अपने गाड़ी से बैठा के लाई चली है, और फिर लाबे घरे छोड़ देबे, हैं? अब जमीन मिलत है नहीं तो हाथे से निकल जाई। अच्छा चलो ठीक है देवर जी, बाद में हम देखित है, अभी हमका समय नहीं है, समझो? हाय जड़ू गाड़ू भवानी कटाऊ, पैसा पैसा पैसा, हैं? अपने बारे में हम भलाई सोचित है, बिटिया खरती हम जमा उमा करित है, चल इनका निकाल के दे दिया भाई, दिया बना हिरगिस लागे, जगह जमीन ले हैं, हमार तो दुई बिटिया ही, कौन सा हमका बियाह गौन के जो अपने घरे चली जाई हैं, हैं? जगह जमीन या का करी लिखवाई, हाँ, हैं? हम तो अपने बिटिया के नाम जमा करित है, पैसा कौड़ी की अच्छे से बियाह गौन करी, हाँ, अपन भविष्य के बारे में सोचित है, ये सबे जाए भाड़ में भाड़। ए जेठानी जिज्जी, तनी भर फोन लगाओ बड़की जिज्जी, आखिर कहाँ चली गई? गई ना साग सब्जी लावे कहीं, हाँ, अब देर हुआ था, खाना कब बनी? अरे छोटकी गई रहा तो कब भई नहीं, हैं? वो अबहीं तलुक नहीं आए, शाम हुए वाला है। ए बड़की जिज्जी, फोनवा लगाए के पूछती तो कहाँ रह गई आखिर, हैं? हम खाना बनावे खातिर अगोरित है। अच्छा रुक जा, फोन लगाइत है। हेलो, हेलो, बड़की जिज्जी, का हुआ रे? का मुहान हियो? बोल, का कहत हियो? अरे बड़की जिज्जी, तुम तो गुस्सा करे लागियो। हियाँ छोटकी खाना बनावे का बैठी है, जल्दी से ले आओ सब्जी उब्जी बनाई। हैं? घर में कोनो सब्जी रहा नहीं, तुम गई रहा लावे। हाँ, हमार पप्पा बीमार रहे, अपने नैहर चली आन है, अब सुबेरे अइबे, अब जो रूखी सूखी हुए वह बनाए डारो, समझियो? अरे जेठानी जिज्जी, तू तो गई रहा बाजार, तो हुआँ से नैहर पहुँच गयू। का करी रे छोटकी, हैं? का करी? हमार पप्पा बीमार है, फोन आवा, वही बजरिया सनी वैसे चली आयन। रखो फोन, ज्यादा इंक्वायरी ना करो, समझियो? का हो जेठानी जिज्जी? ए छोटका है, ई बड़की जिज्जी कुछ दाल में काला करती हैं, हैं? अपने सब मलिकाना दई के बहुत गलत कई लीन गवा, हैं? देखा तो गई ना सब्जी लिए, हुआँ से नैहर निकर गई। आई रे मोरी मैया, ई का कहत ही मने, हैं? मझिलाई जिज्जी नैहर चली गई, यस तो नहीं जो रुपया पैसा, हैं, बटुअर जोड़ बटुअर के अपने नैहरे लइ गइन हुए, कोई खाता वाता में जमा कराई। देख लियो, हैं, आज बड़की जिज्जी तो खैर नहीं है, हैं? हम सब इनके ऊपर भरोसा करेन कि चलो सासू अम्मा मर गई, गुजर गई, तो चलो इनका मलकाना सौंप दीन जाए। हमका तो कुछ गड़बड़े लागत है। मलकिन, हे मलकिन। तो ठीक है, मझलई जिज्जी, चली था जौन दाल वाल पड़ा हुआ है, बनाई था है खाना वाना मा। अब वो नैहर चली गई। का हुए? बोलो, का कहा था? अरे मलकिनिया, बड़की भौजी आई, पैसवा निकाल के बैंकवा से नी? हाँ, आई है वही के नैहरे गई नहीं। पैसा निकाले तो पठायो रहा कि वो नैहरे गई है, बिराजत ही। कहती हमार पप्पा बहुत सीरियस रहे, अपने नैहर आई गन है। हाय रे बप्पा, हाय रे अम्मा, ई का कहत ही रे मलकिनिया? हे मलकिनिया, जा उनका पेटी तूर के पासबुक लेके आओ जाके, हम चेक करवाई ता है, हैं? दूध के दूध, पानी के पानी होइ जाई कि अपने नैहर ले गई रुपया पैसा दी नहीं कि का बोलत है, हैं? अपने खाता में जमा करे ही। तो ठीक है, बैंक के कॉपी लेके आई थे, ताला तूर के। आखिर मोटकनो चली गई तो का होई गवा, हैं? ले जाओ, हुआँ चेक करवाई लो, जहाँ मर्जी चेक करवाई लो, वो चेक करके बताई दे, कै रुपया है, कै रुपया नहीं। देखा तो बड़की भौजी के होशियारी, नैहर भाग गई, हैं? यहाँ जमीन इतना अच्छा जगह मिलत है, हाथ से निकल जाई, हैं? और रुपया पैसा इनके मलकाना बनाए दीन गवा, तो यहाँ अपन नैहर निकल गई रुपया निकालत निकालत। ले, ले, हले यही मा है खाता नंबर, और बैंक वैंक कॉपी नहीं मिला उनका, ले जाओ, यह खाता नंबर चेक करवाई लिहो, ठीक है? ठीक है मलकिनिया, ठीक है। देखा तो हमरे भौजी का, हैं, होशियारी करती हैं। आज पता लाग जाई कि पैसा कहाँ गवा, हम सब जौन दिहन, छोटके भाई हमरे दिहन तौन। चलो, आई गए अपने नैहर से नी। हाँ, हैं, देवर जी यहाँ पैसा निकाल दियो, पैसा निकाल दियो। गए अपने भैया के खाता सारा पैसा डाल दिहन है, 10 लाख। हाँ, हैं, और 2 लाख का तो जेवर बनवाए रख दिहन है, हैं, साइड में यहाँ। हमहू बड़ी होशियार हन, आखिर हमका मलिकाना दीनी ना, तो अपन सोची अपने बारे, भलाई के बारे में, हैं? हमारे आदमी तो पढ़ाई लिखाई से इनका सबका, तब है तो यही लायक बने रहा। अपना देखो, हैं? फरुहा चलावत है, लेकिन भाई के यहाँ पढ़ाई लिखाई तो का कुछ तो फायदा उठावे के चाहिए, है कि नहीं बहिनी, बाबू, भैया हमरे? छोटकी, ए मझली, पानी ले आओ, पानी, प्यास लाग है। अरे दादा, इतना देर से नी आयन है पैदलवा, पानी इतना कस के प्यास लाग गया, इतना ऊपर से गर्मी खूब हुअत है। पानी तो पिए के मने करता हरदम हरदम। हे बड़कई जिज्जी, कहाँ गयू रहा आखिर? हैं? कहाँ गयू रहा? नैहर? नैहर गयू रहा? भौजी, हमका साफ साफ बताओ, हैं? आखिर तोरे खाता में यहाँ एको रुपया नहीं है, कहाँ गवा इतना पैसा? हैं? हैं? कहाँ गवा पैसा? बोलो। अच्छा, तब तू सब जने इंक्वायरी करत रहे हो कि हम कहाँ गए ना, कहाँ आए ना है। का करबो, हैं? जितना पैसा तू सब हमें देत रहे हो ना, आपन हम अपने नैहर जमा कराना है। 1 रुपया तोहका सबका फूटी कौड़ी ना मिले, समझ गयो? हमारे आदमी इतना दिन तक खेते में काम करिस ही, हाँ, हैं? खेते में काम करता, अनाज पानी हुआ, तब सब जने खात रहे हो, हैं? बतावा ले हाल, हैं? बड़े आए पैसा इंक्वायरी करते हैं, जमीन लिखवाई है, हैं? जमीन ना अमीन लिखवावा जाए, सब अपने नाम जमा कर लिहन है, का कर लिया बाबू? देखियो मलकिन, देखियो, हैं? बड़की भौजी जका मलकाना दिहु रहा, देखियो कैसे लंबा हाथ मारिन ही, हैं? लइ गए अपने नैहर रुपया पैसा जमा कर आए, और देव भौजी का और, हाँ, हैं? ये हमारी जेठानी मलकाना चलई है, हैं? देखियो अपने भलाई सोचिस, हैं? उतना बढ़िया जमीन लिखवावे के रहा, लेकिन पैसा मांगे, अहाना बहाना मारत रही, तबे तो हम कही, हैं? ये तो बैंक कपिया गए चेक कराएन, तो हमन जीरो बैलेंस बतावत है, सब पैसा लेके गई अपने नैहर धै आई। हाय रे मोरी मैया, हे, हे जेठानी जिज्जी, हैं? हमारे मनसवा हुआँ सहर कहर कमाता है, तोहरे ऊपर भरोसा करके तोहका मलिकाना देवन, हैं? और तू का करी ओकरे बदले में हमार सबके मूड़ काट लिहू, हैं? कब्बो न सुख सइबो, कब्बो न सुख सइबो हमार सबके रुपया पैसा लइके, समझियो? हाँ, हे भगवान, हे नाथ, बड़ा गलती कर दिहन तोरे ऊपर भरोसा कइके, विश्वास कइके। आजकल कोही के ऊपर भरोसा ना करे चाही। हाँ, तो अब कोही कहिया फूटी कौड़ी ना मिली। हाँ, उ हमार दुई ठो बिटिया ही अपन बिटिया खातिर सेव करन है, समझ गयो? जाओ, यहाँ से चलो, हटो, अब हमरे मूड़े पे यहाँ तांडव ना करो। देखे भैया बाबू लोग, देखत हो, हैं? हमार मलकिन लोग मूर्ख रही, हैं? अपने जेठानी के मलकाना दीन रहा। देखे अपने बारे में कैसे सोचिन, हैं? भाई लोगन के रुपया पैसा सब हजम कर लिहिन। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करें, और जे चैनल पर नया हो सब्सक्राइब कर लिहो। मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए बाय बाय। देखते रहो अनीता कार्टून 43।